आजकल के बिटिया ना पढ़े में तेज, ना काम करे में तेज, काजर लिपस्टिक जुल्फी निकारे में तेज, आजकल के बिटिया। का भौजी, का गावत हियो? हम्मै सुनावत हियो? अरे ननद रानी, तुहैं नाई कहित है। अरे आजकल के जौन बिटिहनिया ही, वह का जाने उन्हें दीदी दादा आवत है कि अउतै नाई है, खाली जात ही फैशन बनावे, लाली लिपस्टिक लगाए लिहे, जुल्फी निकाल लिहे, चली गई है पढ़े मेकअप करे बस। उन्हीं के ऊपर गाए हैं ननद रानी। तू तो हमार सबसे नीक ननद रानी हइये हो, तू तो सबसे हटके ही हो, सब लड़किन मइहन आई हो तू। अरे तू ही तो एक घर मा हिउ जे हमें समझत हिउ कि हाँ बड़की भौजी कोई मनई हुए, नाई तो हमें तो कोई कुछ समझतै नाई है, जोरतै नाई है। ठीक बा भौजी, हम जाइत है कॉलेज, हमें देर होत है। ठीक बा बहिनी, जा। अच्छा, टिफिनिया रखियो है कि भुलाई गई है? टिफिनिया बांध दिहन है। नाई भौजी, टिफिनिया रखेन है। ठीक है बहिनी, जाओ, आयो बढ़िया ध्यान से, तू जल्दी आइ जायो। ठीक है भाभी, हम जाइत। सबका चाय नाश्ता होई गवा, अब जाए जल्दी से के देवरानू जी का टिफिन पैक कई दी बनाई के। हाँ, उनहु जाए ना तो अब उन्हें लेट होए लागी। आलू गोभी के सब्जी और पराठा बनाए के बांध दी। चली, हाली हाली सब्जी उब्जी काट ली, आटा सान के तो रखे हन, जल्दी से बनाए के पैक कर दे, नहीं तो अब कहीं हमें ऑफिसिये जाए देर होए लाग। बड़की जिज्जी हो, ओ बड़की जिज्जी। का हो छोटका? अरे दिना भर घरा बैठी रहत हिउ, काव करत हिउ? अरे एक्को कपड़ा हमार इस्त्री करा नाई रखा है। अब हमें ऑफिस जाए है, का पहिर के जाई ऑफिस, बताओ हम? अरे छोटका, घरो बहुत काम करे रहत है हमें। अउ हम तोहार लंच वंच बनाए दीत है, जाओ तो अपन को प्रेस करके पहिर लियो, का करी हम? अरे तुम्हें पता नाई है का कि हम बहिरे से पैसा कमाई के लाइत है, हम कौनो काम नाई करबे, ई नाई जानत ही तू? ठीक है छोटका, तो तू जाओ, हम तोहार कपड़ा प्रेस करके लाइत है, तो तू नहाओ। ठीक है, जाइत है, कि जाने का बैठी घरा करा करत ही, जवन इनके कमवे नाई वरायावत है। अब लंच वंच बना है कि नाई बना है, कि वहू खरती हमें इंतजार करे पड़ी 1 घंटा? अरे नाही छोटका, तू परेशान काहे हो? तू जाओ नहाओ, तैयार हो तो लिख लंचवा हम बनाए दीत है। कौनो काम टाइम से नाई होत है घर मा, कि होई जाए कौनो काम टाइम से ती। जाई छोटके का कपड़ा इस्त्री करके दे देई, उन्हें जाए बा ऑफिस, तब आई तब फिर रोटी सब्जी बनाई। बड़की रे, बड़की। अम्मा का बोलावत ही। कहाँ मर गईस रे? कहूँ मर वर गईस का? अरे कहाँ मर गई रहा? कुछ बोले तो चाही, गोहरावत रहन। अरे अम्मा, बोले से पहले आई गई तो का बोली? का भा अम्मा, का भा? एक कप चाय बनाए के दियो हमें, हमार मूड़ पिरात है। के जाने चाय पी तो कुछ आराम मिले। अम्मा हो, 5 मिनट रुक जाओ, हम जाई छोटके कपड़ा इस्त्री करके दे दी, ओकरे बाद मा तुहें चाहवा बनाए के दीत है। अरे तू उहे वाली कहानी करे हो कि दुआरे आई बरात तब समधिन के लागी हगस। अरे ई नाई कि लाओ पहले से ती कपड़ा उपड़ा सब प्रेस करके अलमारी में यहाँ रख दे, यह का तो तुहें सूझी नहीं। अब हमार छोटकी पतोहिया जाए थे ऑफिस, तो अब तू जात हो कपड़ा प्रेस करे, के जाने का दिना भर करा करत ही, ये इनके कमवे नाई वरात है। अरे अम्मा, ऐसन काहे बोलत हो? अरे रहत हो घरे तो देखते हो कि घरे दिन भर कतना काम करित है हम, कतना काम रहत है। अरे छोटका जात ही ऑफिस तो एकरे मतलब ई तो नाई है कि हम घरा बैठी रहित है। तू तो देखते हो कि सगर दिना करते रहित है। अरे जौने मुँहे उठित है वही मुँहे रह जाइत है। अब तू हम्मे गिनाओ ना कि अतना काम हम करित है। अरे तोहरे सबके घटन हम रहे तो अतना काम चुटकियन मइहाँ चुटकी बजौते कई ढारत रहन। और तोहरे लोग के तो पूरा दिना नाई वरात है करत करत। अब धूसी रहत ही अतना काम करित है, अतना काम करित है। के जाने कौन मेर करत ही नाई वरात है। एक ठो पतुआ हमार काम पइहाँ जात ही, बहिरे से पैसा कमाए के लेके आवत ही, तो वहकर घर मा कौनो इज्जतिये नाई है कि वहकर काम धंधा पहिले करे धरे रही। अब खड़ी खड़ी हमार मुंह न ताको, जाओ जल्दी से ओकर कपड़ा प्रेस करके दियो ओका, उ जाए देर ना होए। अब फिर जल्दी से ती हमें चाय बनाई के दियो। ठीक है। हमरे कामे के यह घर मा कौनो अहमियत नाई बाटे। अरे हम कतनो भी करब ना, तब्बो बेकार है सब कुछ। तो छोटकई करत ही छोटकई, काहे से कि बहिरे से पैसा कमात ही। अरे हम्मे तो केहू समझहिन वाला नाई है। छोटका ही पैसा कमात ही तो उनके बहुत मान सम्मान है। अरे तो का हम बैठ के खाइत है? देखा जाए तो हमहू तो दिना भर कमवे करित है। अरे हमरे जिम्मे थोड़ काम रहत है, चौका, बर्तन, खाना, पानी, गोबर, नादा, काटी, बाली सब करित है, घास भूसा काट लेके आई। अरे बहुत काम करे परत है हम्मे, लेकिन तब्बो हमारे घर मा कौनो इज्जत नाई है। हम्मे केहू नाई समझत है कि ये घर मा इनहू कौनो काम करत ही, इनहू कौनो मनई हुए। खाली एक ठो हमार छोटकी नंद हम्मे समझत ही बस। कहाँ रह गईस रे मोटकी? जल्दी से लाव चहवा। हाँ सासू अम्मा, लाइत है। एक हफ्ता बाद। अरे मोरी मैया, न जानी का देहिया मा होई गइल बाटे। अतना दर्द, अतना दर्द है, जान परे कि अंदरवा से बुखार है, उठी नाई जात है। बजे बजे उठेन है, लेकिन उठे की हिम्मत ये नाई करत है। का करी? बहुत तकलीफ होत है हम्मे। अरे हिम्मत नाई लागत है कि जाई उठ के कोनो काम धंधा कैली, जाई सबके चाय नाश्ता बनाए के दे देई। नाई हिम्मत होत है हमार। बताओ, अबही न चाय, न पानी, न नाश्ता, न टिफिन, कौनो चीज देखी थे नाई तैयार है। कहाँ गइन बड़की जिज्जी? अरे इन्हें देखा, इन्हें, इनके लिए अबहिन सबेर नाई भवा है। अबहिन ये सूती बाटी सूती। हे बड़की जिज्जी, आज नाश्ता पानी टिफिन उफिन मिली कि ना मिली? अरे हे छोटका, वल्ली नाई हन बहिनी, सोइत नाई है। अरे सुबेरवई से उठने, सुबेरवई से ती, लेकिन बहुते हालतिया खराब है, उठ नाई पाएन है बिछौनिया पैसी, यही से लेटी हन। आज हमार हालत बहुत खराब है। अरे तोहार हालत वालत नाई खराब है। अरे तू काम करे के कारण करे ही ये सब, कि हमें काम ना करे पड़े, यही पाए नखरा बनाए हो। का करही रहत है घरा? अरे ये खाना पानी बनाई लेथू, बैठी रहत हू, कवन काम रहत है? अरे हमें सबका वह चाय नाश्ता टिफिन बनाई दे देथू, वो हम लाला करे हू। पहले हमें सबका चाय नाश्ता टिफिन उफिन दे दियो, तो अपन जाओ दिन भर सो वलर के, कौनो काम नाई है तुम्हें और। घर पर रहत हू, आरामे तो करत हू, और का करत हू? छोटका हो, तुहे लोग का ऐसन काहे लागत है कि हम घरा रहित है तो कौनो कामे नाई रहत है? अरे तुहे लोग का टिफिन उफिन दे के पठाई दीत है तो का हम सूती बैठी रहित है? अरे चौका, बर्तन, खाना, पानी, कपड़ा, लत्ता, और भैंस के गोबर पानी बहाई, झारी, यही घास काट लेके आई, बाली खवाई, उनके कुल करी। अरे हमें कमवे ना रहता है, अरे हमें बहुत काम रहत है। एक दिन घरा रुक के तो देखो कि नाई कमवा रहत है कि नाई रहत है। अरे पढ़े लिखे हो तो जानो पढ़े लिखे कदर, पढ़े लिखे तो हइये नहीं, अंगूठा छाप हो तो का जानो पढ़े लिखे कदर। अरे हम सब ऑफिस में रह के जितना मेहनत करी थे उतना तू घरे करत हो। घरे चौका बर्तन कर लियो, बस होई गवा, का करे रहत है घरे, कवन मेहनत के काम। अरे देवरानी जी, तो हमहू एक घरे घरे बैठी तो ना है, हमहू दिन भर करते रहित है। देवरानी जी हो, तू आपन खुद का टिफिन और आपन चाय नाश्ता बनाए के लेके जाए सकत हो। हम तहार कोनो ठेका नाय उठाए हन, हाँ जानियो। का कहा थे जेठानी जी, हम घर से बहरे जाए के पैसा कमाई और घर पाई कमाओ करी? अरे देवरानी जी, हम सारा काम तुहें करे के नाई कहित है, खाली तुहें आपन काम करे के कहित है, आपन खुद के काम। आपन खुद के काम कई लेबो तो हमहू कहिया तनी भर वरा मिल जाई, और का। अरे बड़की जीजी, तोहार बहुत ज्यादा पर नाई निकरी आवा, जवन तू फड़ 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 बोलत हियो। रुक जाओ, रुक जाओ, बूढ़ा कहिया हम बोलाई थे, रुक जाओ। सही तो बोलत ही है बड़की भौजी। अरे ये पैसा कमात ही तो का इनके सभे गोड़े तले रही, सबका ये दबाई के रखा चाहत ही। अरे सबका दबाए के रखे के कोशिश करत ही। अरे आपन काम कइ ली हैं तो बड़की भौजी को यहाँ तनी आराम मिल जाई। अरे तो कोनो कुछ हो जाई, आपन काम तो कइ लिहे ही चाही। लेकिन काहे बहिरे जाए के ये पैसा कमाथी ना, तो काहे करें घर के काम? बूढ़ा हो, ओ बूढ़ा, या देखो यहाँ। का भा हमार छोटकी पतोहिया? यहाँ देखो, बड़की जिज्जी के नौटंकी। अरे, आज ना चाय पानी बनाइन ही, ना लंच बनाइन ही। बताओ, हम सब कैसे जाई ऑफिस, कैसे जाई हम ऑफिस? अरे, काम ना करे पाए, ओकरे पाए बहाना मारत ही कि हमार तबीयत खराब है, तबीयत। अब बताओ, का लेके जाई टिफिन हम? आय, महारानी अबहिन तक के सूती रही, अब्बे गोहराए तो जाए कैसे बगल खड़ी हो गई ही। कभी घुसुक कर गई ना है कुछ करे। बताओ, हम का करी? अरे, जब हम बोलन कि हम का नाश्ता पानी करी, का टिफिन लेके जाई, तब कहती आपन काम खुदे कर लिया करो। अरे बताओ, हम जाई बहिरे पैसा कमाई लेके आई, फिर आपन कमो खुदे करी। बताओ बूढ़ा, ये दिन भर लड़िया ढकिया रथी। अरे कौन काम रहा था इन्हें, जौन ये बीमार पड़ गई? अरे बनाई खवाए के दिन भर सुतही बैठे ही तो रहा थे, और कौन लड़िया ढकिया रथी ये? हट तो दुल्हनिया छोटकी, ते हमरे अगवा हट तो, हम इन्हें बताए थे मोटका पे, हट तो। आई गई छोटकी भौजी का चमची, ई अम्मा हमार ना छोटकी भौजी का चमची हो, चमची। बस ये खाली छोटकी भौजी के करत ही। अरे छोटकी भौजी कहियो कमाए के लाए दिहा होतिन पैसवा कि हले हमार अम्मा ई हमार पगार हुए, तो ये और ना फूले समातिन और, लेकिन ई तो कहाव देते ही नहीं ही। तब इतना गुमान है, देतिन तब कितना गुमान रहत। का जानी एक चवन्नी कभो पाई ही जिंदगी में है कि नाई पानी ही पाई ही, वो तो भगवान ही जाने। का हो बड़का, ई का हम सुनित है? का तो कही है बताइए हमरे? ई जाए अपने बूते बनाए के खाए, आ? अरे वो बहिरे से पैसा कमाई लेके आवती, बहिरे से पैसा। आ तोहरा घर तो ना ही के अंगूठा छाप ही। अरे तुम्हें खाली घरा का करे रहत है, चौका बर्तन खाना पानी यही तो धोसी रहत ही। आ तू नखरा बनाए बैठी हुआ। अरे सासू अम्मा, हम कौनो नखरा वखरा नाई बनाए हन। रोज तो हम करते रहेन, आज हमार तबीयत नाई ठीक है, तो एक दिन कह दिहन कइ लियो, तो का होइ जाई? कइ लिहे तो इनहू तो घर के पतोह हुए। अरे सासू अम्मा, हमहू इंसान होई, दिन भर काम करे से तो थक जाए थे, थक। हमहू के यहाँ दुख दराम होई सकत है। अतना बड़ा फैमिली है, सबके हर एक चीज के ध्यान देवे पड़त है हमें। तो कौनो हम रोबोट वोबोट होई का कि हमेशा चलबे करब, कभो बीमार न पड़बे? अरे इनहू ये घर के पतोह हुए, तो इनहू के जिम्मेदारी कुछ बनत है कि नाई बनत है? अरे और कुछ ज्यादा ना देख पावे, तो आपन खुद के तो काम कर सकत ही, वहू नाई कर सकत ही। हम कुछ ना जानत है बड़का दुल्हन, हम सिर्फ इतना जानित है कि हमार छोटकी पतोहिया बहिरे जाए के पैसा कमात ही, तो घर में कुछ नाई करी, तो कुछ नाई करी। अरे एक चम्मच नाई धोई, एक चम्मच, और खुद आपन काम भी नाई करी, उ सब तुहे करे पड़ी, तुहे। अरे ओकर खाना से लेके चाय नाश्ता कपड़ा लत्ता सब तुहे करे पड़ी, सब। वो कुछ नाई करी, बताए दी थे, समझ लियो, दोबारा हमें कहे के ना पड़े। सासू अम्मा, हाँ, अरे हम दोनों जनी तोहार पतोह होई, तो अपने दोनों पतोहे में यहाँ काहे इतना दुई अखियाही करत बाटू सासू अम्मा, काहे दुई अखियाही? अरे सासू अम्मा, अगर आपका एक पतोह पैसा कमात ही, तो दूसरी वाली घर के सारा काम भी तो संभारे ही। अपने जिम्मेदारी पे उठाए हन सारा घर के काम धंधा हम, तो कहूँ हम बैठी रही थे, इतना दुरुपयोग काहे करत हो सासू अम्मा, काहे? अरे सासू अम्मा, आज हमार तबीयत खराब है, हमार तबीयत नाई ठीक है, तो छोटको कुछ कह सकत ही कि नाई कह सकत ही? हमें कुछ नाई सुने के, छोटका नाई करिहे काम तो नाई करिहे। जाए के चाय नाश्ता बनाए के दियो, टिफिन बनाए दियो, जाए ऑफिस, देर होत है और हम नाई तो कुछ। चलो छोटकी दुल्हन, तुम एक बात कान खोल के सुन लियो, तुम्हें कुछ नाई करे के तो तुम्हें कुछ नाई करे के, तुम्हें खाली अपन ऑफिस देखे के, ऑफिस के काम बस। चलो। अब तू खड़ी ना रहो, जाए के बनाओ खाना पानी। गलत फैसला कइके गई थी अम्मा हमार, बहुत गलत। हमार महतारी सही में बहुत दुई अखियाही करत ही, सही नाई है। इन्हें ऐसे तो नाई करे के चाही कि छोटकी भौजी के यहाँ मूड़े चढ़ाए ही, अब बड़की भौजी से इतना काम करावत ही, ये गलत है। बड़की भौजी के घर में कदर नाई है ना, पर हम ये एहसास दिलाए के रहबे कि बड़की भौजी के रहे से का होत है और ना रहे से का होत है। बड़की भौजी, बड़की भौजी, हम सब सुने हैं। अरे अम्मा बहुत गलत फैसला कइके गई थी, उन्हें ऐसा नाई करे के चाही। बताओ ननद रानी, अरे छोटका दुइ पैसा कमात ही तो उनके घर मा सम्मान मान है, और हम नाई कमाइत है तो हमार कौनो माने नाई है। अरे का वो पैसा कमात ही तो का हम घरा बैठ के खाइत है? हमहू तो घर के सारा काम बूझ करित है। बड़की भौजी हो, तू बिल्कुल टेंशन ना लियो। अरे इन्हें सबका हम एहसास दिलाइब हम कि तोहरे रहे सेती का होत है, तोहरे ना रहे सेती का होत है। तू परेशान ना रहो, हम तुसे वादा करित है कि इन्हें लोग का ये बात का एहसास दिलाए के रहबे हम। एक काम करो बड़की भौजी, हमार कहा मानो तू, तो आपन बोरिया बिस्तर बांध के चली जाओ कुछ दिन के लिए नैहरे। अब जब सारा काम अपने मूड़े पहिया आई ना, खुदे करे पड़ी ना, तो जान पड़ी कि तू का करत रहियो, का नाई करत रहियो। लेकिन ननद रानी, तोहार अम्मा हमें भला घरा से जाए दीहैं? अरे अम्मा से पूछे के कौन जरूरत बाय? भाभी, तुहें पूछे उछे जरूरत नाई बाय, तू सीधे निकल जाओ। कह दिहो, पहुँच जाओ नैहरे अपने, तो कह दिहो कि हमरे अम्मा का तबीयत खराब रहा, तो हम यही सेती चली आए, फोन मिला के बताई दिहो। एक काम करो भौजी, तू जल्दी से जाओ, और हमहू एक तुनुक नाई तुरबे। और जब अम्मा कहिया और छोटकी भौजी कहिया करे पड़ी, तब उन्हें पता चली कि का करत रही हमार पतोहिया का नाई, और उन्हें पता चली कि का करत रही हमार जेठनिया, का बैठी रहत रही। सभे अपने अपने औकात में आए, जब करे पड़ी तब। सही मइहाँ बहिनी, जब हम घरा से चली जाबे तो सबका एहसास होई कि हम काउ करित है, काउ नाही। हाँ भौजी, कहावतिया सुनी है कि नाई सुनी है? जब मनई घर मा रहत है ना, तो ओकर कदर नाई होत है, और जब नाई रहत है ना, तब भी ओकर कदर होत है। तब भी सबका पता चलत है कि ओकरे रहे और ना रहे से का होत है, का नाई होत है। जब भौजी कुछ दिन नाई रहबो घर मा ना, तब सबका पता चली कि तू कितना काम करत रही, कितना बढ़िया से घर संभाले रही। जवन अम्मा छोटकी पतोहिया वाली करत ही ना, उनहू के मजा निकल आई। बहुत सही भौजी, बस अब तुहे नाई सहाय है। चलो भौजी चलो, वैसे तुहे हम बंगाली के दवाई लवाई देबे, आ फिर वैसे तू चली जाओ। Thank you, thank you ननद रानी, thank you. अरे तोहरे घत ननद ना अगर हर घर मा होए तो भौजाई का तो कोनो दिक्कतिये ना पड़े। अरे हम कौनो जमाना में बहुते अच्छा करम करे रहन, जौन हमें बहिन जैसे ननद मिलेन ही। अच्छा भाभी, अब बात करे में यहाँ टाइम ना बर्बाद करो। चलो, चलो, नहीं तो कहूँ अम्मा अम्मा देख लिहे ना, तहाँ जाहुक ना पाइबो। दो चार जोड़ी, 10 जोड़ी कपड़ो रख लिहे देखो। और चलो, हम तुहे बस बैठाए देबे, चली जाए वैसे तू। ठीक है ननद रानी, ठीक है। दो दिनों के बाद। बड़की रे, ओ बड़की, बड़की पतोहिया। अरे अम्मा, तू भुला जावा करतू का कि बड़की भौजी घर नाही, अपने नैहरे गई ही? दिना भर में चार छह माई तो गोहरौते ही बड़की दुल्हनिया, बड़की दुल्हनिया। अरे हाँ रे बिटिया, हम भुलाए जाई थे कि बड़की दुल्हनिया ना आई ही घरा। हे बिटिया, हमार डोसा खाए मन कहत रहा, तनी तू ही बनाए देती, बड़की दुल्हनिया ना आई ही तो। अम्मा हो, हमें क्लास करे जाए थे, देर होत है, हम जाई थे, हम बनाए ना ना पीबे। जाओ, छोटकी भौजी कहि ना देतू बनाए दिए। अच्छा बिटिया, तुम्हें क्लास करे जाए थे, तो तू जाओ। तुम्हें लेट होत है तो अब्बे आवत है छोटकी दुल्हनिया, तो अब्बे वही से कहि दे बनाए ठाड़ी और का। ओ my God, आज तो बहुत थक गए। छोटकी दुल्हन, आई हो? आओ, आओ, आज तुम्हारा इंतजार होत रहा। काहे के लिए हमारी इंतजार होत है? अरे दुल्हन हो, पानी पत्ता पी लो, तनी आराम आराम कर लो, तो ओकरे बाद में डोसा बनाए ढारो मसालेदार। हमारा आज डोसा खाए मन कहत है। अरे सासू अम्मा, हम थकी हारी आयन है बहिरे सेती, तब हम जाई तो खातिर डोसा बनाई? या तोहार बिटिया खड़ी ही, कह दो नहीं बनाई के दे दे, खाई लो, हम ना बनाए पइबे। भाभी, हम क्लासेस जाई थे, हमें देर होते क्लास करे। अब अपना बनाए के खियाओ। अरे छोटका दुल्हन, हम यही लागे नाई कही थे करे। अरे तनी आराम करो तो बाद में बनाए दिहो। आ जब से बड़की दुल्हनिया गई, से वही तो करत ही। ओका क्लासेस जाए देर होते ना तो वही बनाए दियत। अम्मा हो, ये बतिया हमरो सुन लियो। अब आज सेती हम कुछ करबो नाई करब। बिहान से हमार इम्तिहान होत है, तो बस हम खाली अपने पढ़ाई ध्यान देबे। अरे 2 दिन कोनो मेर करेन, वही बहुत है। अरे तो सासू अम्मा हो, बड़की जीजी कहिया 2 दिन गए होइगा, बहुत होइगा। अब उन्हें बुलाई लियो ना, कह दो के हिया माजी सैती, के चौका बर्तन करी, के खाना पानी करी, आवन घरे हिया करें धरें। अरे छोटकी भौजी, जब बड़की भौजी कोनो कमवे नाई करत ही, तो उन्हें कौन जरूरी है इतना जल्दी बलवावे का यहाँ? रहइ दो अपने नैहरे में, यहाँ परी रहइ दियो। अब वैसे भी सभे कहत रही घरे कौन काम है। अरे तो जो कोनो कमवे नाहीं रहत है, तो अपना सौकेरे उठ के माँज धोए, अपना सौकेरे उठ के काम बूत कइ के माँज धोए के चली जावा करो ऑफिस, का करही रहत है। अरे बिटिया, पतोहिया कैसे काम कर पाई? वो बाहिरे जाती पैसा कमाए और तुहू कहत हो ना कर पइबे, तोहरो एग्जाम होत है। अरे अम्मा, कौन कमावे रहत है घरे? ये बनावे खाए तो रहत है, और का करे रहत है? हे बूढ़ा, एकरे चक्कर में ना रहो कि फलानी सौकेरे उठ के घर के काम बूत कइ के तब ऑफिस जइहैं। अरे हम काम वाम नाई करबै घर के, बताए दीत है। अरे नाही नाही दुलहिन, तोहार परेशानी हम समझित है, तू मने घर के काम कैसे कर पइबो? लेकिन दुलहिन हो, अब घरा में यहाँ केहू तो चाहबे करी घर के काम बूत करे के लिए, तो ना हुआ तो एक ठो बाई वाई रख देतू, वही घर के चौका बर्तन करत, काम धंधा सब। सासू अम्मा हो, कोनो पैसा के पेड़ नाई लाग है कि हम हिलाए लाई। और वैसे भी हम अतना पैसा नाई कमाइत है कि घर में एक नौकरानी रखी। और रहा काम के बात, कौन काम रहते है, खाने पानी तो बनाए रहत है। और तू सत्या दिना भर घरा बैठिन तो रहत ही, तू ही कई ढारा करो। तनी हिलबो डुलबो तो शरीरियो सही रही। अब मजा आवा। अम्मा बहुत मठान रही ना छोटकी पतोहिया से, दिन भर आगे पीछे लाग रहत रही, तब अब मजा आवा छोटकी पतोहिया के। छोटका दुलहिन हो, पैसा के गर्मी हम्मे ना देखायो। अरे तू का दुइ पैसा कमात हो तो तू जानत हो कि हम सबका गिराए के रखबे? अरे हम तोरे नीचे रहबे, तुम्हें हम खाना बनाई देबे, खाबो तू? हम नाई करब घर के काम बूत। अरे जैसे तोहार काम बूत बड़की दुलहिन डांट के हम करवा गए हैं, वैसे तू हम्मे सोचे हो कि हमसे कराई लेबो? अरे हमसे नाई कराई पेबो काम बूत, हम नाई करबे, हम दबे वाली ना होई। संडे के दिन तोहार छुट्टी रहत है, वही दिन आपन बटरिया कपड़ा धोयो, अब बनाओ खाओ, हम नाई करबे कुछु। अरे बूढ़ा, काहे कहिया अतना मरचा लागत है? काहे कहिया अतना टिनटिनात हो? घर के कौन कामे बूत रहत है? और कई लेबो थोड़ बहुत काम तो कुछ हो जाई। जौन खाए खाए मोटान हो, तनी झुराई जाबो और का हो जाई। जौन अम्मा सराखों पर बैठाए रही, अब मजा निकली। और हमार दिमाग ना खराब कर दिया करो पहुँचते। वैसे ऑफिस में अतना टेंशन रहत है, और घरहूँ आके टेंशन हो जात है। और हम जाइत है अपने कमरा में ही, और फटाक दे हमें एक कप चाय बनाए लेके आओ। जा भतार काटो, अब्बे लाई थे आग दे देबे, तोहर मुँह जल जाई। चाय बनाए के इन्हें देबे हम। अरे अम्मा, काहे नाई देबे? तोहार छोटकी पतोहिया हुए। बाहरे जाए के पैसा कमात ही पैसा, काहे नाई देबो? चाहवा दे दे अम्मा, भौजी के चाहवा। दादा, 2 दिन गए नाई भवा हमरे बड़की पतोहिया कहिया कि छोटकी आपन रंग देखाई दिहिस। अरे ये काम नाई करिहे घर का, काटे कवन काम बाटे, कवन काम बाटे। अरे हमरे भूख मारे चिंगी निकलत है। कहन तनी भर डोसा बना दे खाई ली, जो नाई दिहिस बनाए बताओ। अरे अब हमरे समझ में आवा, हमार बड़की पतोहिया कतना करत रही। अरे हमेशा चाय नाश्ता खाना पानी सब टाइम टाइम से दियत रही। अरे 2 दिन ओका गए नाई भवा कि हमें लागत है कि हम दुबराए गन दुबराए, खाही पेट नाई पाइत है। अरे चाहे जितना वहका बोली, चाहे जितना वहका हम डांटी, हमें पलट के जवाब नाई दियत रही। आ ये भतार काटो, पैसा के ताप देखावत ही हमें, पैसा के घमंड पहिया कतना सुनावत ही हमें। जैसे लागत है कि कमाए के हम ही के यहाँ देत ही। अरे इनके एक पैसा हम नाई जानित है, ना इनके धोती कपड़ा जानी इनके पैसा के। अरे बड़की पतोहिया हमार कतना करत रही, जौन ओका हम बोलते रहत रहन। अब तुम्हें हम देवाई थे टिफिन और चाय नाश्ता टाइम से थी। देखे थे कैसे तू जाबो ऑफिस दवाई बे। अरे मैया रे मैया, काम करत करत कमर टूट गवा। अब हमें समझ में आवा कि हमार बड़की दुल्हनिया बेचारी कतना करत रही। बहुत काम रहत है घर में, बहुत काम रहत है। गाय, भैंस, खेत, बारी, खाना, पानी, चौका, बर्तन करन, बहुत काम रहत है। एक घड़ी को बैठत नाई रही। तब हम सब का उलियायन रहत रहन कि काव करत हो, काव करत हो। हाय रे बाप, सुबह 4 बजे के उठे हन हम, अबहिन बैठे के पता नाई भवा है। सासू अम्मा, जल्दी से टिफिन पैक करो, बहुत लेट होत है हमें। बाप रे दादा, आज बहुत लेट होइ गवा। अपने हाथे कुल कपड़ा उपड़ा इस्त्री करेन, बहुत ही लेट होइ गवा। अरे सासू अम्मा, ऐसे काहे खड़ी बाटे? जल्दी से टिफिन पैक करो, हम जाई, बहुत लेट होइ गवा आज। हे छोटकी दुल्हन, पैसा कमात ही तो अपने एक गिलास पानी नाई दे सकत हू, हमरे भूखे पहिया खाना नाई दे सकत हू, तो हम तोहार नौकरानी होई का जौन तोहे बनाए के खोइबे? अरे सासू अम्मा, ई कैसन बोलत बाटू? अरे हम बाहरे पैसा कमाई थे तो घर के काम कैसे करीब? तो हम कैसे तोहे बनाए के खवाए सके थे, आए बताओ? वही तो हमहू कही थे कि जब तू हमें नाई बनाए के खियाए सकत हू, हमार नाई काम धंधा कर सकत हू, तो हम तुहे कैसे बनाए के खियाए सकी थे? हमहू तो नाई खियाए सकी थे तुहे। आपन खुद के काम करा करो, हमसे उम्मीद ना रखो कि हम तुहे कई धई के दिया भाई। वो बड़की पतोहिया हमारे तो तुहे कई धई के दिया कहीं, हम नाही। अरे मोरी मैया हो, आज हमें ऑफिस से निकाल दी है। आज हमें अपने जेठानी का एहसास होत है कि उनके रहे पहिया हमें बहुत मदद मिलत रहा। टाइम टाइम से खाना पानी सब कुछ बनाए बनाए हमार जेठानी हमें देत रही। तब्बो हम यही कहते हैं, का करते हो, का करते हो। अरे रहत रही, हमें यह काम नाई करे पड़त रहा। जब से गई ही, जब से आपन कपड़ा हमें खुदे धोए पड़त है, आपन कपड़ा खुद से इस्त्री करे पड़त है। अरे बाप रे बाप, आज हमार नौकरी चला जाई। अरे हम नौकरी करत रहन तो खाली बड़की जिज्जी के वजह से थी बस। आज हमें एहसास होत है कि जेठानी जी कितना काम करत रही, घर से बहिरे तक सब करत रही अकेले। बेचारो करत करत थक जात रही, ऊपर से ती हम चार ठो बतियो सुनावत रहन, कुछ बेचारो कहतो नाई रही।